अरे मोरी माई हो, केतनी भीड़ बा रे मटकी, कैसे एहमा नहाबा तोन्हन संगम? हे अम्मा, ये घटवा ज्यादा भीड़ बा, चला दूसरे घाटे पे चला, हुआँ की जान कम भीड़ हुए, वहीं नहाई लेवा जाए। सही कहत है बड़की जीजी, एतना मनई देख के तो हमार खपड़िए सनकि गए, एहमा नहावा कैसे जाए? नहाई तो नहाई लेवा जाए ललका जीजी, लेकिन हेराए वाली देरी बाटे, ओही मा का जने हेराए जावा जाए तो होई बीते। आ आग लागे जाए भवानी परे, हाँ नहीं तो एतना ठंडा पानी देख के वैसे हमार रोआ खड़ा होइगा, नहाबै का? अरे तू सब जने कुंभ नहाए आए है कि पंचायती करे? अरे आगे बढ़ा अब्बे और तिची खलिहार घाट आए, जहाँ कम भीड़ हुए वही नहाए लिया जाए। यही खड़ी होई के पंचायती लगाए है। बड़की अम्मा तोहरे सब बगल हुआ, आ हम जाई नहाई, नहीं खड़ी होई के ऐसे सब जनी डराती रहबो। हाँ नहीं तो। अच्छा चला चला अम्मा आगे बढ़ा, अब यहीं खड़ी ना रहा जानी। देखत यही तू से बूढ़ी बूढ़ी मेहरारू, वाह माँ टन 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 भाग गया है। तू का जानी का लखत यह चश्मा लगाए। रुकी रहा तू मटका, मार हड़बड़वाए है, है नहीं तो। इतना भीड़ में ऐसे नहीं, अब गता तो बाटे, अब का जानी का जल्दी जल्दी चली। बहुत उतैली बाई आवा, तू ही चला आगे आगे, है नहीं तो। अरे मोरी माई रे माई, दिया खतिया हा बूढ़ा यही कई भीड़। अब वही तो कुछ भले रहा है, यही तो जवन भीड़ बा कि यही तो केहू ना केहू हेराइन जाए। अरे दीदी, यही तो और बम्फर भीड़ बा, दिया खतिया हा, हियाँ अब्बे सरसों बहाई दिए नीचे न पहुँचे, तो मनई कैसे जाए पइहैं यहाँ? यहाँ तो हेराइन जावा जाए। अरे हियाँ भीड़ बा, चला दूसर घाट देखा, दूसरे घाटे पर नहाए। यही के मारा हमार मन नाई कहत मेहरारू अहरारून के साथे आवे का नहाए। आवत हिन दिया सब हर एक परपंच करत हिन यही। ए, नहीं तो यही तो और टों टों लगाए यहाँ। चलते ना अगवा अगवा धकियावत चला पछवा, हमरे सब वही में घिरान चला आउ तोहरे पछवा पछवा। का हुआ पछवा लुकान है, तुम्हें आगे चलक चाही, आगे चला धकियावत, हमरे सब चली तोहरे पीछे पीछे, तू वहीं पीछा रहे हया। अरे तो हाली हाली चला नहा, चला जाए मेलावो में चलबू, कुछ खाबू पीबू, कुछ खरीदबू अरुदबू कि यही तिरवा आए खड़ी रहबू ऐसे सब जनी। अरे मोरी माई रे माई, पनिया देख के त हमारा चुरकी सोटा होई गे, काव नहाई हम। हमार त भैया हिम्मत नाई कहत बा नहाए के, पनिया बहुत ठंडा देखाई में लागत बा। अरे बूढ़ा, जब पनिया देख के एतना तोहरे डेरी लागत रहा त नवाए आए हुआ तू नहाए। अच्छा सरान घर तो आयु, चला कुम्भी नहाए आई, चला कुम्भी नहाए आई, त ओके पनिया देख के तोहर चुरकी सोटा होई गई बा। अच्छा हे बड़की अम्मी, तू बगल हुआ, चली हम नहाई। जब नहाए आए, चल भाई पाँच गो डुबकी लगाउब संगम मा, कि हियाँ कौनो मजाक आटे। देखत यहाँ दीदी, अब कलुआ सबसे छोट बा, उ सबसे पहिले नहाए जात बा। और बूढ़ा जवनी है, ये न कहते एकदम जीव डेरान बाटे। आ ये तरह डेराती है तो वही यहाँ अरिया बैठ के हाथ गोड़ धोए लिए, नवाई नहाए, पानी छिचकार लिए ऊपरा। हाँ, दखिनाही ते बहुत सही बताए। और चल थई यही अरिया बैठ के हाथ गोड़ धोए लेबै, मुँह धोए लेबै, अखियाँ अखियाँ धोए उठे। और पनिया चार जुरी ऊपर अपने छिड़क लेबै। और जान लिया हमार जवन दुख पाप करे होबै सब धोए उठे यही में। संगम वाला पनिया जब ऊपर पर जाए तो धोए उठबै करे बहिनी। तो चला दखिनाहा और ललका अपने सब जनी डुबकी लगावा जाए संगम में। और बूढ़ा के ही बैठ के नी उलचे दिया ऊपर पानी। हमहू कलुआ चल थई हरी नहा, तोहरे सब जनी वहरी नहाई लिया। अरे संगम के पनिया त बहुत नीक लागत बा नहाए में, बहुत बढ़िया लागत बाटे। केतना गल्हा गल्हा पानी बा, एकदम बहुत नीक लागत बा। नहाई लिया जाए हो, नहाई लिया जाए। चला संगम मा पौड़ के नहाई लिया जाए। अरे कलुआ, केतना बढ़िया पानी बा संगम के, केतना बढ़िया लागत बा एमक पनिया। मन कहत बा ऐसे नहावा करा यही मा, केतना मजा आवत बा नहाए मा। नहाई लिया जाए हो, नहाई लिया जाए। चला संगम मा पाँच बुड्डी मार लिया जाए। चला संगम मा पाँच बुड्डी मार लिया जाए। ए, बंधनिया। नहाई लिया जाए। नहाई लिया जाए हो, नहाई लिया जाए। चला संगम मा पाँच बुड्डी मार लिया जाए। चला संगम मा पाँच बुड्डी मार लिया जाए। ए भवानी जाए, इनका तो और उतैली परी रहत है, जैसे हुआँ दौड़ दौड़ कुम्भी लागत है। बहुत दिन के बाद कुम्भी लाग बा तो बढ़िया नहाई लिया, कई ढेर कुल्ले नहाई लिया जाए कि हियाँ दौड़ दौड़ आवे के मिलत है। का जनी अब आवे के मिले कि ना, अब नहाई लिया जाए एक लागन कुल। ए दीदी, अब रहा दे तू नहाए, हमारे त मारे भूख के लाग गए हैं, बुड्डी मारत मारत। चल तू कुछ खावा जा, चाट, चाउमीन, फुल्की। हाँ, हाँ, दखिनाही, चलो, अब हमारे तो भूख ही लाग गई बा। चल, चाट, चाउमीन, फुल्की कुछ खावा जाए, पानी पिया जाए। अच्छा, तो सब जनी झलुआ बलुआ झूले क होए, तो हम यहीं है जा, तोहरे सब झूल आवा। चरपाई हम यहीं दुकान पे बैठ के चाट वाट खा, तोहरे सब झलुआ बलुआ झूल के निकला, जौन जौन लिए कोई खरीद के आवा, हमें हाला बना मेला मा, का जाई या ना सही कहे। यहीं आगे हम बैठा रहब, मेला देख के आवा तोहरे सब, हमें जौन खाए पिए के रहे, हम यहीं खरीद के खाए वाली। तोहरे सब जा झलुआ झूला, जौन जौन लिए के होए, तौन खरीद वरीद के हाली लौट के आवा, चली घरे। हमार तबीयत खराब बाटे, हमरे बहुत तेज बुखार चढ़त बाटे। अरे हे दीदी, चला तब चली हाली हाली सामान वामान खरीद लिया जाए, जौन जौन लिए क होए, और झलुआ झूले क होए तो झूल लिया। ए बड़की अम्मी, हमका झलुआ झुलाए दिया। अरे भैया, ई जवन झलुआ मेला महका आई ना, अरे भैया, ऊपरा जाबा एक दाईं सन्न से, तो जब नीचवा आउबा, जियरा निकर जाए भैया फट्ट से, तो तोहार माई काव कहिए, हमरे सबका लइगइन, हमरे बेटौना के मार डारे। नहीं भैया, हम झलुआ वलुआ न झुलाउब, जौन खाए क होए चला खाए वाए लिया और चला जाए, इनके तबीयत खराब बाटे और यहीं बैठा रही, अपने सब चला हाली चला जाए बीचे में, जौन खरीदे क होए खरीद लिए, हाली हाली चला भाग चला। यही लगाए ना रहत, आगे बढ़ा सब जनी हाली, देखा चला हमार तबीयत खराब ही बाटे। चलो, चलो, चूड़ी और कंगन खरीद लिया जाए। अरे दीदी, यही दुकनिया पर रुका है, ये गुब्बारवा और पिपहिरिया लाई लिया अपने बेटौना क ताईं आगे बाटे, नहीं तो जाब तो बहुत रोए, कहे कि कहे रहन लाऊ ना, ना लाइन के गई हूँ। तो यही रुका दीदी, खरीद ली है, बड़का गुब्बारवा लाई ली, पिपहिरी लाई ली। अरे बहिनी, जब तू अपने बेटौना क ताईं लियत यहाँ तो चलत ही हमहू अपने बेटौना क ताईं लाई लेबै। ए, ये साइकिल देखाती बाटिन, बहुत छोट छोट यहाँ नीक लागत यहाँ। ये साइकिलिया लाई लिया, हमार बेटौना जइहा खुश होइ जाए, रोए वोए ना। अरे तो हे दीदी, खरीद भई हुआ, चला निकारा जाए मेलवा मा से, और नाही तो वहीं बड़काऊ बैठा है अगवा, वहीं कबले बैठ के लखियो, नहीं भाग जाइए तो अपने सब अकेले परा जाए। एक तो वही कहत रहे हमार तबीयत नाहीं ठीक बा, और नाही तो गुस्सा के मारा दियर देखे भागिन जाइए, का करा जाए, चला अपने सब चला जाए, निकारा जाए मेला मा से। अब फिर बाद में कहियो कहूँ मेला देख लिया जाए और कहूँ का यही कुल देख लेबू। अरे हियाँ तो है यही ना आया है, बुढ़ऊ का पता ही ना है ना। अरे मोरी माई रे माई, अब का हुए, अब बताओ, का जनी यही कहूँ हेराए गए, कानी घरे चला गए, अब का करा जाए? बड़की अम्मी, बड़का दादा के तबीयत खराब रही, का जनी दवाई लिए चला गए, का जनी गुस्सा के मारा घरे चला गए, अब का करा जाए? अब का हुए, अब तो बुढ़ऊ के हेरुआई दियत गया, सब जने यही मेला में लगाए रहा, लगाए रहा, तो गुस्सा के मारा का जनी घरे चला गए, का जनी हेराए गए, अब का करबू सब जनी? तो हे दीदी, चला अपने सब घरे चला जावा जाए, और घरे गवा होइहैं, उनके तबीयत वैसे खराब रही, कहीं जल्दी आए, अपने सब आवा नहीं जात रहा, गुस्सा के मारा भाग गए घरे टन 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 टन, और चला अपने सब भाग चला जाए, नहीं बेराती हो जाए। ए भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। अब हमरे साथे वाले मनई हेराए गए बहिनी दीदी, का जनी घरे चला गए, का जनी यहीं कहूँ रुक गए। तो आज के वीडियो बस यहीं तक, अब मिला जाए अगले वीडियो में। तो हे भैया बहिनी दीदी लोग, जे वीडियो देखत हुए तो वीडियो का लाइक कर दिहा, चैनल को सब्सक्राइब कर दिहा, और भैया बहिनी दीदी वही लाल लाल घंटी टांगी हुई वहू का दाबी दिहा। और भैया बहिनी ऐसे लाइन में लाग रहे, वीडियो देखा करया।